जात ही, जौन मन के उहे करब। जात ही, अय्याशी करब, पैसा खूब उड़उबे। रुक, तेरी ऐसी की तैसी में साले। तू बाप ना, कसाई है तू। अबकी यार अनुज जानता है, अबकी पार्टी भाई एकदम जबरदस्त होई चाहिए। उहै निहाद यहाँ सांस की गान लमकी। जेबे में टका नहीं आए, पार्टी जबरदस्त करे जाता है। 10 रुपये निकलत नहीं, बतावत है। तू यार हमेशा यार पनौतिया है एकदम से यार। पनौतिया ना, वैसे बतिये करत है तू। बतिया करत ही। हम कहते हैं जहाँ तीन चार पाँच जने जुट है, हुआँ कौनो चीज की कमी होबे नहीं करे, का जान ले। देखा, तोहका जाके गाड़ी लागे, लाग लाग अगर मांगे का 2-4 रुपया, तो जा मांग ले, भीख मांग के, भैया हमका अच्छा लागत होगा ना। ना तो अकेले कइ लिया। का? नहीं, अकेले कइ लिया जौन करा चाहत हुआ। अकेल का, हम 52 जने बुला लेबे, आधा जने ओमन आटा टोटत नहीं, ढंग से साला खाए पिए ना, पिए के मिले जाते। बताओ, बताओ। हम कहते हैं सब थोड़ थोड़ मिले हैं, तब हम पैसा बाढ़े कि अकेले खर्चा करबा तब तोका नीक लागे। केहू दसो देता है, बराबर पिए, दुई गिलास एक पैग पूरा मरिए, ठीक है। अच्छा खाना साले कबो कबो मिलबे नहीं कर, चबा के बहा दिए। बताओ दा पार्टी। तरह ढेर दिन दोस्ती ना चले तोहार जैसे तू चलत है, बता। अरे तू जा मांगा, हमका जरूरत नहीं है, तू जा मांगा। चलत बताई साथे। ए यार, हम मंगल जा ना पाउब यार। का भा यार? अरे देखत है यार, भौजी बैठी है भा, उनके साथे जमत ना भा, कुचुर कुचुर करत ही, जाब ओब ना भा, जानता है? तो हाँ यार, जब देखा तब पछवाड़े फाटत रहत है। फाटे ना फाटे, हमका केहू अगर उल्टा सीधा बोला, हमार जमत ना, ठीक है? जाब ओब ना, तोका जाए का, जा मांगा उनसे भैया, हम तो जाब। तो जाते हैं, हम यहीं लिया के आवत है, ठीक है? ठीक है, लिया के आवत, लेकिन घरे ना जा। यहीं रहा। ठीक है। हम शिवम के लिया के आवत तुरंत है। चलो ठीक है, जा। कहा थी भौजी? हाँ भैया। ए जनम हम सीख पाउब कि ना सीख पाउब? अरे, काहे ना सीख पाउब? धीरे धीरे तो मनई सीखत है। पहले चड्ढी सिखाए देब, हैं? फिर ओकरे बाद साया सीख लेहा, फिर जौना ब्लाउज सीख लेहा, फिर धीरे धीरे पैंट शर्ट सीख लेहा। सीखे में का आवा है? सही कहा थी यार। अगर मनई चाह ले ना, तो काव ना कह सकत। बस बात है। भौजी नमस्ते। नमस्ते, किस तू? कुछ नहीं। का हो, भौजी के साया सियावत हा का? यार, फालतू यार ना बोला करा, बेइज्जती करत रहता जहाँ देखा। अरे बैठा, उहे देखत है, सियत यहाँ होए। का भा बैठे हैं? का दे? गलन हो दिया ना। ठीक हो? कुछ यार काम रहन यार तुमसे यार। कौन काम रहा? लेकिन अब हियाँ ना ठीक है ना, कहीं से बगलिया जाता तो फिर बहुत जात काम। मतलब नहीं ना। हमरे लगा बताए द्या का, हम कुछ कहत ही का? अरे तब सब बात मेहरारू जानब ना ठीक है भौजी। अरे कौनो उस बात ना है, अब हमार लौंडा वाली बात ही है तनी के। अच्छा, अच्छा, ई मतलब। हाँ, हाँ। काते कौन लड़की के चक्कर तो ना है? लड़की नहीं, लड़किया ये सुफरा दिया तो ओकर लड़किन भाई ये लोटती हैं ऊपर है। अच्छा, ये ना बता पाता कौन लड़की कोई। नहीं, अब कतरिया तनी बताई। जा भैया, सुन ले तनी रहू पे। मैटर का है? का हो लिया है, तो आया यार, का कुछ कहीं नहीं यार? का कही है, तोहरी केस मनाई रहा, लात खाई चला हुआ। हम मेहरारू से बतलाए जानी थे। अच्छा बताओ, कौन कामवा रहन यार? कामवा हमार तो कामवा कौन काम रहे? यहाँ बीचे में आओ, यहाँ। तू ही बताओ। बताओ, तू बताओ, बताओ यार। बताओ बे यार, दोनों जने का काम बा। सही में देखा, नॉर्मल पार्टी बहुत हुई है। हाँ। लेकिन अभी जबरदस्त पार्टी हो, तगड़ा पार्टी। जबरदस्त? हाँ। हाँ, तो करते ना, का रोकत ही? अरे, तो करते ना, फिर अब कुछ आगे बढ़ाओगे काम तब होए कि बस करते ना, ऐसे लागत है कि मेरे का तो खदान हो। तो 10 रुपये ले लो, का बताई? 10 रुपये में का हुआ, चखना खाली हो, चखना में भर के दे दिया। तो कितना लेबे यार? अरे यार, कम से कम 2000 दे। 2000? और का? 2000 आँखी देखे ही हम। तो हाँ, जब देखा तब पछवाड़ा ही फाटत रहा। अरे यार, हम तो ना खोल के दिखा दी थी जितना रहत। हाँ, तो ले हम खोल के। अरे, ओकर सब बात नहीं करता ही। तो? अरे, जितना रहत लुटा दी थी जब हमरे रहत, भाई ना ले तो भाई दे ना, तू दे तो आगे फिर समझब। ले भा, ले ले, वो बाबू दीन है ना, तू वो बाबू ना, भौजी से लीन रहे। जनते हमरे बाबू का आदत। कहो भौजी, भौजी देख तो का यार। हमें सब भौजी कबो नामे नहीं लेती यार। अरे नाती, पैसा के बात होती है, तो हमेशा वो मजाक आवत है। अच्छा, हम ये नहीं कि मार दे, हमरा फोन से मार दे, मार दे, मार दे, धर, धर, फोन रखा ले। हमारा हम फट से फोन करता ही, वही जानता है, अपनी महू करे, अब हम लेके आवत है। 2000 पूरा? 2000 हाँ यार, तो यार, अब थोड़ा बहुत कम पड़े, हम सब लगा ले, दिक्कत नहीं लागत हो कि कर्जा उर्जा ले आए हो, इतना माछ पे खर्चा हो जाए, तो सोचबे ना करी। हाँ, कह देंगे। ठीक है। ठीक है, जा अपने महू करे आओ, कैसे वापस बहकाओ, कहे, अब बुलावे आओ ना। ठीक है, अब कितना टाइम? आधा घंटा में शुरू हो जाए। ठीक है, तो तुरंत हम बता के बहाना। और समय पहुंचा नहीं, चुके दे, हमारे सब गारंटी ना रहे। हाँ, चला, ठीक है, चल, चल, चल। बहुत ज्यादा ठंडा दे दे रहा है। एकदम चिल्ड यार मुझे। एक तो बारिश। एक काम करा, अब चला, अब इनका लखा बोखा ना यार। अरे की लखा यार, काम होई के बताओ। टाइम होता कौनो। का भाई? एक हो गया पी ले। अरे यार, 10 घंटा लगेबे तो का करबे यार? ओका आधा घंटा समय दीन करा नहीं। हाँ, बताओ, 1.5 घंटा हो गया, का करा घर अंडा सेवत रहे तू? यार, घर काम बा, तोड़ के फोकट में तोड़ घूमे क्या? अरे यार, तोका पता हो जाए, ठंडी चीज ही अटे। अब 2 घंटा पता लग, तो अगर हम लखी हियाँ बैठ के पता लग गरम हो गया, वो कोनो टेस्ट ना मिले। टेस्ट नहीं रहे। और जानता है, और अबकी भैया नया ब्रांड कोनो मिली है, और तू मिलते ना रहा, अबकी अक्टूबर लाई। अक्टूबर है, कबे नवंबर, समझे, पैसे दी नहीं। अरे अक्टूबर नवंबर की बात ना करते, ये अब तोहरे बरे की धरे है, हाँ। कहीं सो नहीं मारे, एक आप मार ले, चाहे घर ले चला जाए, हमरे सब इतना समय ना है। चखना खत्म है, चखना। और चखना उखना भाई खा ले सब। मुँह मिठात रहा, हम कहे चबा ले, एक पैकेट और बचा रहा। ई भा 2000 रुपये दिन ही बरे। अरे यार, 2000 रुपये दे का करबा, तो 2000 दिन ही हम तोका रखाऊ का, पहले ही बतावा। अब यार तोका कहे आधा घंटा मावा, हम सभी आधा घंटा लगा बुजरी देखा, पी लिया उतना, शरीर के हिसाब से काम कर जी उतना बहुत है। अब हम कहा थे ज्यादा तोका चाहबो ना हाँ, करे, मैं पता ला। पाँच ठे ले रहे भाई। आ यार, एक रुपये चखनो तो रहे के चाहिए। यार जाएगा अब घरे, भौजी सबने नमकीन मांग लिया, अब बैठ के छत पे चबाई ले आराम से। तो तू ले आ, ले आ, जोन बहुत ज्यादा तो सब बना था। अपने पी मतलब, बाकायदे। मतलब एक दिन में हाल हो जाए। और का? तो और कैसे झेल पाई है यार? 2 मिनट और ना रुक पावत रहे, हाँ? 2 मिनट ना, आधा घंटा कह रहे, 1.5 घंटा हो गया। अरे यार, शरीर के हिसाब बहुत है भैया। हम कहा था, जान ले कि मैं तोरे ग्लूकोज डॉक्टर लगा दूं, तो एक बोतल से ज्यादा लगावे के हिम्मत ना लेती। पता लाग बियर पी ले, ज्यादा चखना ले ला, चढ़िए नशा कहीं इंग्लिश पिया दे। चल, अब जिम्मेदार हम हो तोरे घरे का। हाँ, वो बे नशा करा कि कम कम तोरे घरे वाले नहीं, सांपो मर जाए, लाठी न टूटे, उ तोरे काम करा। तोरे फायदा के लिए इतना छोड़ा का है, चाहे तो एक बोतल छोड़ दिन जाते हैं। आधा पी ली ना। नाही, देखत रहे, एक्सपायर तो नाही ना। नाही यार, खाली नाही, नाही, नाही। देखिए बस। वो आधा कहाँ खत्म भा, देखा। ई पहले ढक्कनवा ये खोला गा है, चढ़ावे में लाग गा कुछ ना। मतलब चढ़ाई ही हम आपस सब पी लेने। आधा पूरा चढ़ावे था। मतलब अरे, अब दू जने, गऊ, नाही यार, कऊ जगह चढ़ावा गा है ना। अब यार, देख सबको दीन हाँ, और का? हम सब एगो काम ना करके अपने पेट भरी। अब महुआ पे चढ़ा हुआ, बैरी के पेड़े पे चढ़ा, कुछ एक थान पवन मिल गया हुआ, जमीन में दीन का भाई खत्म हो गई ना, थोड़ थोड़ दे उन्हें खराब लागे। अब ठीक है भैया, दूसरी पार्टी के लिए जा रहा। एका जान ला, ई सब कौनो मतलब गुस्सा वाली बात ना बाटे। अगर चाह ली तो इहो पी जाए, लेकिन देखा है कि हमार तो यारी दोस्ती बनी है, तोहरे पे छोड़ दे ही। चला ठीक है। 1000 पे मार ले, फोन कर फिर जैसे हो जाए। ठीक। चलो, एक आध हफ्ता में व्यवस्था करे रहा है, एक अगली पार्टी दे दे, हाँ। उड़ चलिए मार। का हो भौजी? हाँ? कहाँ तो बसवरिये मार सब दोसर जाए टहरती है। तो तोहका कौन ऊपरी है? ऊपरी नहीं, काबू कंडा। का बा ऊपरी है? ऊपरी नहीं, तोसी का मतलब है, चाहे जैसे हम सजाई चली। अरे। खरीदे यार। खा जाना हुआ भैंस व्यापारी वहाँ ससुरा यहाँ खरीदे। अरे सजाए यहाँ पैसा दे मिल जाई। वहाँ कहा मतलब सबे अंडू खसी के झराता है। अरे कुछ नहीं, थोड़ा आज बैठी रहे सबको पार्टी पे, 1 घंटा, 2 घंटा पहले हुए। ते बियर मार दे के खेम सब। तबे तो ऐसे लगता है तू सबे। बाकी हमसे इतना नशेड़ी ना है ना भौजी, तू जितना समझती है, कबो कदार हो ही जात है। हाँ, वो तो सकलिए सूरत के दिखाता, तू सबे कितना शरीफ है, कितना तो कहा था ये भौजी, का हम उसमें चांस वांस मिलेगा दिन? किधर गए? अरे सथवा तोहरे एंजॉय करे, मतलब घूमे टहरे के, जैसे पार्टी में शामिल हो चाहत हो तो। तोरे सबे खातिर कुछ भी करे के तैयार है, लेकिन फिर हमहू कर ले चला कतौ होटल वोटल में खियावा हुआ कुछ। अरे भाई, तो लंबा प्लान मारती है। तो लेकिन ससुर अब इनके सामने ऊंचा होई बरे, कुछ तो व्यवस्था करे ही पड़े है, चवन्नी। आहे कुछ? दो जने सोच लिया। खाए क्या होता दूसरे का, इनका का होता? तो यार, कहाँ इनके सामान वहाँ पे क्वालिटी डाउन करे चाहता है? मतलब, तो उसमें खुद ही दूसरे से भीख मांगत है। अरे, वो सब दूसरे की बात होती है, हमरे सबके लगे काव कमी है, तो हूँ भाई बात करूँ। शान है, शोहरत है, दौलत है, हर चीज। सब है, घर दुआर मने ठना है का जानत नाई बाटू। बस तोहरे नाम मेहरारू। लेकिन रही बात तोहका खियावे पियावे के, खियावे के ना, चला दुबई तोहका मेला घुमाए लाई प्रतापगढ़ में चलत बा। तो कब चलता है? ले, ये तो भाई तुरंत तैयार ही है। तो भाई, का? हाँ, भाई ये ना आया, वैसनो घूमे टहरे के मन कहत होए। अरे भौजी हैं और तो चलो ठीक है भौजी, जानती है, हम व्यवस्था कर दे, फोन करी फिर तोहे लगे। फोन करे आवे, बता लेकिन जान ले फिर हमरे इशारा पे चलू। मतलब तोहे का कहलिए बा? कहलिए के बस नहीं, मतलब देखा जैसे अब इतना खर्चा करब तो फिर हमरो सब तो कुछ हक बनता तोरे ऊपर कि नहीं? बिल्कुल। हाँ तो बस हम ये चाहित है, तो टेंशन जिन ले। तो टेंशन एक पैसा जिन ले, देखा भाई हम संझा के व्यवस्था कर दे, चला तोका दुबई के मेला घुमाए लाई। चला, चलते ही फिर। चलो ही लहाई फिर। और के का के बा पैसा वाला? अरे बार बार ना हम आए यार। तो चल गए बता। अच्छा भौजी चल दे फिर आए, फोन करब। हाँ फोन करे बताया। कहो लम्बरदार। हाँ भौजी। कहाँ गए रहा? ए भौजी के उनके का सुनील के दुअरवा रहे। हम जानत ही तोरे बावन ठे सहेलरी रहत ही, हमका पता है, तोका कोनो काम ना रहत। जात रहे भैंसी को चलावे ले, ले जा तू ही चलावे, अब हम जाबो ना करबे। हाँ, चला दे, इतना काहे टनटनानी है। टनटनानी है, वैसे तो कामे है, बड़े जाबे बियाहे लगबे। जात है। जात ही, जात ही। इनके 52 ठी गोतिन यहाँ। अरे यार, तोहरे लगे जाते रहे यार। कौन काम बाप? कौन काम है यार, अब कुछ काम रहे तबे। आधा पिया के मूड खराब कर दीन हा। आपके पौवा पिए ज्यादा। अबकी तोका ज्यादा मिले। ज्यादा मिले? हमका सब कम मिले। हाँ यार। अबकी पिए के साथ साथ कुछ और पउबे तू। का हो? शराब शबाब दुइनो। काहे मतलब? अरे तोहरे बरे भौजाई हेर ले ससुर। भौजाई? हाँ, वो भी यही। ए यार, तू यार सेकंडे माल हेरत। अरे यार। आप तू सेकंडे चलावे लायक है यहाँ पे। अब नवा ना चला पउबा। और फिर बायपरा माल, तोहरे मतलब, कौनो मतलब, तोका फर्क ही नहीं पड़े। हाँ? और का? लेकिन कहाँ बाटिन? अरे यार, तू तो यार खौहान ऐसा रहा था, बस कहाँ बाटिन? तुम तो फाट पड़ा। अरे सब तसल्ली रखा, सब मिले, लेकिन अब हमें कुछ खर्चा लागे यार। अब हम खर्चा लागे? और का? यार, मेरे पास पैसे तो ना है। अब यार, ऐसे यार सबको दबाए ले जाबे तो कैसे होए? हम कहते यार, खुला रहा करा कबो, मतलब पैसा वैसा वाला फीलिंग हमेशा लाओ करा, मतलब जनवावा जिन करा यार कि हम गरीब है, तू गरीब है यार। गरीब ना है, जो ना लेके तो चला गया, पी लेत गया। चार दिन की जिंदगी है, ऐश कर लिया ना, ऐसे समझ में आए तो। या पैसा ना बा हमारे पास। पैसा ना भाई, अबकी पैसा थोड़ा बहुत ना है, अबकी चला गया, चारों जने चला। तुहूँ, हमहू, इनहू, इनहू, दुबई वाला मेला देखे, 5000 कम से कम व्यवस्था करा यार। 5000? और का? का हो, बर्बाद तो हमका ना करता है। या, ये दूध पियत लड़कियां इनका हम बर्बाद करब। कौनो चीज नीक बतउबे, ओके खराब लगत। आज समय में ही बरे कहा जात कि समझाओ, समझाओ ना करा। अब भाई, इहे बतिया अगर हम उनका लियाए चला जाए, अकेले घुमावे ना, तो तुम बाद में पता कब पहुंचत, कहते पूछबे ना बहन। हमरे चला तो यार, इनके लायक ऑफर नहीं। चला। अरे यार, रुका यार। नहीं, ना, तो उहे, कभी नहीं। उहे चीजिया कहा दे यार, हमरे सबके वो अंदर ना, नहीं कि अकेले खाए खत्म कर ली, समझा? तोहरे बिना बहुत परेशान रही थी हम। पैसा ओकरे बाद, ओकरे बाद हजमो नहीं, मोटवार माल है ना। असल में यार, गूगल पे यार, पैसे खत्म हो गए ना, जोन रहा तब दिन में। अरे यार, तो कैसो मिल सकत है यार? यार, हम कहते तोहरे दुकान दौरी है, अब घरे तोहार भौजाई इतनी मजबूत ठोस है, हम कहते कौन चीज तोहरे दिक्कत है, पहले ही बतावा। यार, भौजी तबे 2000 लेने के भाई, बाबू जा तो चढ़ चढ़ाई जाइए हमें। भाई, व्यवस्था करा यार, वो आज एक मौका है, शाम के ही जान ले है। का यार, का तो भाई इलेक्शन पैदा कर दे। अरे, इनका जैसे लड़का हुआ कहा जाता है, पैदा करेगा। अरे, चल, राजा मारते। उन सब बात ना होता यार, जुगाड़ करा कतो से यार। बाप के दुकान यहाँ, दौरी यहाँ, कमात हाँ, छापत हाँ। अगर तोहरे कितना भी नहीं समझ होत ना, तो ऐसे तोहका कहुआ बैठा कुल टहरावत रहे, खियावत पियावत रहे, लेकिन परेशान जिन हुआ, हमहू से लाइन पाइन से लागे वाला ही अब। फिर ओकर बाद हमार खर्चा होए, घबराए जिन तो। बतिया ये है, नरेगा बंद है, बस। बंद है, बस, ये तो बात ये है। चलते कमवा, चलते 270-75 रुपये दिहाड़ी है। हाँ। अब बारिश के कारण बंद है, नरेगा कहाँ कमाबे? कितना पैसा हम खींच लेत रहे प्रधान के 420 से। जात नहीं रे, दिहाड़िया लगवा ले। दिहाड़ी लगवा, संपर्क में। पैसा मंगाओ तो 2000, 500 हम धई, 1500 प्रधान के दे देत रहे खाते से। रात दिन गांड पटके है प्रधान खिया, जितावे बरे चुनाव तो जाए के अटे इतना सुना थे, नहीं सुनते नुनते नहीं। एक दिन नरेगा फरुआ ना चला, लेकिन दिहाड़ी मा तैयार। हराम के खात है, ये बरे अटे सोचत है कि तुहूँ सबके थोड़ा फायदा कराए दी। चला ठीक है बाबू, कुछ जुगाड़ लगावत है यार। करा, मिली है। कुछ ना, कम से कम ऐसा न करे, कम से कम, बाकी ओकरे ऊपर हम सभी देख ले, ठीक है? हजार हजार माव जो 3000 भाई लगे। देखा। देखा, वो मोटा माली उनका चला, लागे। 2-3 हजार मान ला, 3000 तक का बाबू व्यवस्था कर लेते हैं। हाँ। बहाना बना भौजी के लहा ले। मेन चीज देखा, मनसेधू के सामने सर नीचे हो जाए, चलिए, लेकिन मेहरारू के सामने क्वालिटी डाउन जिन हो जाए यार। ठीक है। हुआं जाए के बाद दांत न निपोरे, जो उनका हिसाब। चला, ले लेते 5000 यार। हाँ, बस, बस, यह हिम्मत बांधे रहा, ओकरे बाद तो हम आए, ठीक है? ठीक, ठीक। ठीक है, जा लहाई के आवा। ठीक। चलो। बाबू। का बा? का दे, कुछ पैसा चाहे। का है पैसा? लड़की घुमावे। का? लड़की। लड़की घुमावे बरे तोका पैसा चाही? हैं? तो वैसे बाटा, खुद समझे के चाही। का समझी? वो दोस्त के बर्थडे बाटा ना, ई बरे पैसे चाही। बर्थडे है तो ओका बर्थडे फर्थडे हो जाना, तो उसी का मतलब है, अपन खर्चे बढ़ते, तू का करे बरे परेशान है? अरे, तो हमरो क्यों खर्चा करत है ना वो? वो करत हैं तो अब गुस्सा में जिन लगवाया। इतना काहे तउआत है? तउआई ना। 10 रुपये जल्दी ना निकलतो है। कतई को पैसा कमात है जौन दे दे 10 रुपये तोका? हाँ, तू का उखाड़ लेता है? का ना उखाड़ लेता है, ये दुकानिया ना खाए बिना मर जा तू। फालतू अब ना मारा बाबू, हाँ। बहुत हो गया तो है। गुस्सा जिन लगवा हमारा ना, तब यार, तब यार, तोका सही कह दे फिर। हाँ, बता, बता, हम हमें काम करे, मुँह मिस्त्रियाना करे। मिस्त्रियाना करे तो काहे दूसरे के आटे? और का? हाँ, ये हमारे आटे, हमें कौन मिस्त्रियाना कहे? खाद तू आ घरे के मिस्त्रियाना और लेबराना दूसर के करे। आया, बतावत है। बतावत ही। देखो, पैसा दे दे नहीं, बस। पैसा नहीं ना। बाबू, अब जान ला, मूड खराब करता अब है, फिर तबरियान जब ये जाने रहा फिर। आए हाँ, पैसा मांगे, एक पैसा काम कौनो नहीं करवाइया, पैसवा दे दे, कौड़िया दे दे, हे दे दे, हो दे दे। बाबू, हम एक काम, घर छोड़ के हम भाग के पहले बता देते हैं ना। चला जा, बस जा, चला जा। बहुत ज्यादा तउआत है। बहुत तउआ में का करी? पैसो दे दे बस। पैसा नहीं ना। बाबू, दे दे बस, अब गुस्सा लगवावत है बाबू तू। तोहरे गुस्सा लागत है? और का? लगावा गुस्सा। का बाबू, का बहुत अब है, मारत मारत तोका हम हड्डिया तो तोड़ डाल दी था, ये जाने रहा। तोड़ डलबे। मूड खराब कर दिया तो। तुम जब देखा मारत रही। मारब न का करब, तो ऐसे सहूर बा साले चूतिया। 10 रुपया ना, नालायक। 10 रुपया ना नहीं कहता कि दे दी, ले क्या है? 10 रुपया ऐसे छूछे चली आवत है, 10 रुपया में कितना मेहनत करे के होत तब आवत है। हाँ, बताओ। हाँ, सारा दिन ससुर घूमिए, नालायक, लच्चा कहीं के। बाबू, देता कि ना पैसा तू? ना देब, ना देब, जौन कह दीन एक दाँव, तो जौन कह दीन। तो हाँ, बहुत ज्यादा जौन सहेली नहीं अब। हाँ। बताई तो कहाँ? हाँ, बतावा, देखी का करत है। पैसा धर, पैसा धर, धर। तोहर आदत खराब होइ गया, आदत खराब होइ गया। हाँ? तू कहाँ से बाबू, से कहिले पहले बता देते हैं हम। चल निकल, निकल यहाँ से, निकल यहाँ से, निकल। चल बाहर, चल, हाँ? तो है तनी बड़ी मजाल, तू गल्ला में हाथ डाल दे तू। और का डलबे, अभी न देबे तो। ऐसे जबरदस्ती डाल देबे। और का? हाँ, कमाए के एको पैसा, एको पैसा नहीं है। और बस चला वो है, पैसा पाई जा, तू चला उड़ा। आन के बेटवा देखा, उनका बाप पैसा देता, तू 1 रुपया ना निकलत के निकल जा। तो वो कितना काम करते, कुछ कमाते, तू कै पैसा कमाए के लायक दे, आज तोका दे दे? काहे ना कमा के दी नहीं? मामा खिया जाते लायक पैसा ना साले देते। तोसी नालायक औलाद क्यों नहीं तेरी नालायक की है, जिसी तैसी साले चूतिया। हाँ, हाँ। हाथ छोड़ा अब। हाँ, हाँ, छोड़ब ना। अब भाई फिर धड़काउब तोका, इहो बता देते हैं। हाँ, धड़कावा। हाँ। चलिए, होई ये बात तबो। ई जान तो कितनी मेहनत कई के तेका सब हम करी थे, और तू जौन आटे एका उड़ावे के लखा था तू, हैं? चूतिया साले। देखा। जा भाग यहाँ से। जात ही। हाँ। जात ही, जौन मन के उहे करब। जात ही, ऐसी करब, पैसा खूब उड़उबे। रुक, तेरी ऐसी की तैसी में साले। तू बाप ना, कसाई है यार तू।